का रामू सामू बेटवा, दुइनो जने खेते जा रही हो का? हाँ अम्मा, जा रहे हैं हम पंचे खेते। श्यामू, तुम फरुहा वरुहा लइ लो, चली खेते में देखी चले कौन वान गोड़ दई चले। हम काहे लइके चली? तुम्हें तो भगवान हाथ दीन है, तुम लइके चलो। अरे बेटवा, काहे थोड़ी थोड़ी बात पे बहस करत है? लेते जा, वही में का होइ जाई तुम्हार? नहीं अम्मा, सब कुछ भैया के कहे पे होई का? हमरा तो कुछ बात मानो तो पंचे। अरे हाँ हाँ, ठीक, अच्छा, हमहीं लइ लाबे, तुम पाइप लइ लिहो, ठीक? नहीं, हम पाइपो ना लेब, हम कुछो ना लेब, हम अइसन चलबे खाली। हाँ हाँ, आओ, अच्छा, चल रहे हैं, हम सब कुछ लइ ला, तुम खाली चलो पैदल। मतलब हमके खेते जाए के पड़ी जरूर। हम सोचित कि कोनो और काम कर ले, भाई खेत खेत के काम काम पूरा दिमाग खराब करे रहत। थोड़े दिन में हम अलग होइ जाबे तो ठीक रही, साथे रहे रहे काम करे के पड़त। आजकल पता नहीं काहे हमें घर में हमार बेटवा दुइनो एक दूसरे से लड़े करत। बड़ा वाला पे कुछ नहीं पड़त, मगर यह छोटकवे तिनके में गुस्सा जात। अब शाम के समय। श्यामू, आज हम बहुत थक गए, तुमहू थक गए हो? और का, हमहू थक गए का? हमार शरीर लोहे के एरिया का? तुम तो तनिक करो, हम तुमसे ज्यादा काम करेन। अरे कहा श्यामू, तुम झूठ बोला करत हो, सब जने बराबर काम करेन कि तुम ज्यादा करो? हमहू तो करेन, तुमहू करो। बस भैया, ज्यादा हमका बेवकूफ ना बनावा करो, हमहू ज्यादा काम करेन, ठीक है ना? अत्ते जलन हुआ तो हमका अलग कर दियो, हम अलग रह के खाइबे कमाइबे, तुम्हें साथे ना रहिबे। अरे श्यामू, काहे इतना गुस्सा रहे तुम? हम तो ऐसे खाली बात कही रहेन हैं, तुमका बहुत जल्दी जलन हुए लागत का? अम्मा आ गई हैं, चलो अब खाना खा लियो। का बनाया अम्मा? लाओ जल्दी खाए, बहुत तेज से भूख लागी। लियो बेटवा, देखो तुम्हें खातिर इतना सामान लेके आन सब्जी, और दोपहर में खाई ना श्यामू, तो खातिर कतनी के रोटी लेके आन। हमका पता रही अम्मा के ही तरह करी हो काम, मतलब पटैती नहीं करते कि तू सवेरे कर लियो तो शाम का ना करो, काम तो बराबर करे हो, अब उनका दे दो, हमका खाए के नहीं दियो। अरे का कहे बेटवा श्यामू, खा लियो ना, थोड़ा समझा करो, तुम दोपहर में खा रहे हो, तुम्हारा भाई नहीं खाइस रहा, वही का दे दीना है। और रही बात खाए के, तो और कौन दिन बना जाए, फिर खा लियो। तुम तो खाली तिनी तिनी बात पर खाली लड़े जानत हो बस। हम कुछ नहीं जानित अम्मा, हमका अलग कर दियो बस, हम अलग रहिबा, वो हमसे नहीं देखा जा रहा। धर लियो अपन खाना वाना, हम जाइत अपने घरे। अरे श्यामू, का होइगा तुमका? छोटी छोटी बात पर चिल्लावा करे तो थोड़ा सबर करा करो। लियो खा लियो, हम ना खाइबे, तुम्हें पेट भर लियो, खा लियो। नाही नाही, हमका नहीं खाए, हम जा रहे हैं। बेटवा, तुम कहा तो अपने घर पर रहिबे, कहाँ रही हो जा, तुम्हारा घर कहाँ है? अम्मा, तुम रहा थे पूछे खातिर, कहाँ रहिबे, कहाँ नहीं, चाहे जहाँ रही जाए। बहुत दिन से देख रहे हैं, तू एक हियारी करतू है। नाही श्यामू, हम अभी तो कहत होती तुमका अत्ते बड़े होई के देखित, बता अच्छा। हम कुछ नहीं जानित। पता नहीं रामू बेटवा का होइगा श्यामू के, तिनी तिनी बात पे उखड़े लागत। हमको तो कुछ समझ में नहीं आवत, कौन पिए रहत हमार। चला गा है अकेले रात में, पता नहीं कहाँ जाए कहाँ नहीं। कहाँ जाई अम्मा, देखन ना वही दिन तीन दोस्तन के साथ बतलात रहा, वही से बिगड़ा है या। वही का लागत है कि तुम हमका ज्यादा मनतू है, वही का कम मनतू, यही खातिर वही तरह लड़ाई करत है। तिनी तिनी बात पे ना कुछ निकाले लागत। चलो अम्मा, तुम खाना खा लियो, हमारा तो मन नहीं करत खाए का। कैसे खा ली बेटवा, हमार बेटवा चला गवा, कैसे खा लेई हम? हमहू ना खइबे, चलो चली, पहुड़ी चले। का करी हम अम्मा, कहीं पे समझाई, हमार भाई के पता नहीं कौन लत लाग गए है, खाली लड़ब लड़ब रहत। एक दिन जौन या श्यामू करके के जरूर पछतइहैं, देखेउ। अब एक महीने बाद। आज गलई के एक महीना होइ जइहैं, अपने अम्मा और भाई से बात नहीं करन। कौन जरूरत बात करिके? उनका का लागत हम कुछ कर ना पइबे? अबे देख हम का का करित, खाली हम बोलित नहीं रहन। मगर तबहिन एक बात तो हइये, अकेले रहे में बहुत कष्ट है। हुआँ रहित रहेन भाई के साथे, कौनो कष्ट होत रहे, एक दूसरे से बतला लेत रहेन, दिल का ठंडक मिल जात रही। मगर अब अकेले हन, कैसे बतलाई, कैसे नहीं। जौन दोस्त से बतलाइत रहेन, इन्हों सब बोलब बंद कर दिहिन। पता नहीं का होइ गई सबन के। अब ये सब कहत रहे कि तुम्हारे साथ हमेशा रहिबे, हमेशा तुम्हारा सबको साथ छोड़ दे, मगर हम ना छोड़ब तुम्हारे साथ। मगर अब देखो, कौनो पहचानतो नहीं। मन तो करत जाके सबसे माफी मांग लई, मगर काहे मांगी माफी? अबहिन जइबे सब जने कहिहैं थोड़े दिन रही रुक पाए, थोड़े दिन और रही लई, 6-7 महीना तो फिर जाई साथे, घर पर रही जाए। अकेले रहे रहे दिमाग चरी गा पूरा खराब होइ गया। अब समझ में नहीं आवत का करी का ना करी। पता नहीं हमार बेटवा कहाँ गवा, बहुत याद आत हमें बेटवा के, कबो हमसे मिलो नहीं आवा आज तक। पूरा गाँव छानी मारन, हमका कहूँ नहीं देखान हमार बाबू, पता नहीं कहाँ चला गवा, पता नहीं दिल्ली तो नहीं निकल गवा हमार बेटवा। हे भगवान, चाहे जहाँ हमार बेटवा हुए, जल्दी वापस कर दियो, हम बहुत वही के बिना अधूरी हन। हमार बेटवा नहीं तो हम ये तरह रो रो आपन जान दे दिया। भगवान, हमार बेटवा के जल्दी वापस कर दियो। अब 4 महीने बाद। आज 4 महीना होइ गए हमका, हमें अम्मा के बहुत याद आवत, अब ना अकेले रहि पइबे। कहित तो रहेन एक दुइ साल अकेले रहिला, मगर अब बहुत होइ गया, अब अम्मा के बिना हम नहीं रहि सकित, चाहे जौन कुछ होइ जाए। हम जा रहेन अपने घरे दोबारा वापस आज। अब हमें दोस्त चाहे जितना हमका भड़का ली, मगर अब हम कबो न भड़कबे। अम्मा, श्यामू देखान कहूँ? हमका बहुत याद आ रही। पता नहीं कहाँ है, कहि पित कौने हाल मा है, कहि पित नहीं। जब से चले गए, फोनो नहीं करिन हमें लगे दोबारा। का कही बेटवा, हमका खुदा याद आवत, पता नहीं कौनी हालत मा है, कौने हालत मा नहीं। हमका तो खाने जैसे नहीं खाए के मन करत। हाँ अम्मा, सही कहतू है, वह हाल तो हमरो है। हमहू के मन नहीं करत खाना वाना खाए का। पता नहीं कहाँ चला गवा, तना गुस्सा होई के वही के अंदर। अरे बेटवा, को आवा जैसे कहू के चप्पल की आवाज सुना दे रही। हाँ अम्मा, सुना तो हमहू के दे रही, को आई आ रहा, पता नहीं को आई, देखी तई। चलो चलो बेटवा, देखी चले, कहू ना घुसा आ रहा बिना पूछे। अम्मा, भैया हमका माफ कर दियो, हम बहुत बड़ी भूल कर दीना भैया। अम्मा हमका माफ कर दियो, हम ना दोबारा गलती करबे, हम तुमका छोड़ के चली गए रहे, हमका माफ कर दियो अम्मा। नहीं बेटवा, गलती ना मानो, हम तुमका माफ कर दीना पहले, खाली तुम आ गए, बहुत बड़ी बात होइ गई। चलो अच्छा, दोबारा गलती न करे बाबू, हमका बहुत याद आवत रही तुम्हार, अब तो हमका छोड़ के ना जइहो, वादा करो। हाँ हमार छोटा भाई, हमहू से वादा करो, कबो छोड़ के तो ना चले जइहो हमका। हम तो कहित रहे ना गुस्सा, ना गुस्सा, जौन होत हम पचे झेल लेवा जाए, खुदे देखा जाए का होत का नहीं, मगर तुम तिनी तिनी बातन का जोड़ के बटोर के तुम लड़ाई करत रहे हो, चले गए भाग के हम पचे का छोड़ के। हाँ भैया, अब हमका समझ में आ गवा कि हम कहीं भी लड़ाई करते रहे जान जान के, हम खोद बेद के लड़ाई करन रहे, हमका नहीं पता रहे कि बात इतनी लंबी हुई जाई। चलो अच्छा, सब जने चलो बैठो, हम खाना लेके आ रहे हैं, रोओ ना। हमार बेटवा आ गवा, भगवान का बहुत बहुत शुक्रिया। जय माता रानी, तुम हमार बात मान लियो, बहुत बड़ी बात है। चलो अब फाइनली हम पाँचे भाई भाई एक साथ होइ गए, अब कबो दोबारा ना लड़ा झगड़ा जाई। हाँ श्यामू, अब कबो अपने मन मा गलतफहमी ना लेके आए कि हम पाँचे तुमका मानित नहीं, दुखियारी करित है तुम्हें साथे। हाँ हाँ भैया, बिल्कुल बिल्कुल, अब ना कबो ना सोचब हम, हमका अपनी गलती का एहसास होइगा। जितना खुशी एक साथ परिवार में रह के रहे के है, वत्ता तो दुनिया के चाहे जौने कोने में चले जाओ, या खुशी ना मिल पाई। और का, तुमका यह बात पहले समझे के रहा, चलो अब कौनो बात नहीं ना। तुमका समझ में आ गया, यह बहुत बड़ी बात, यह तुमका हम समझावे बहुत दिन से कोशिश करते हैं, मगर तुम समझबे नहीं भयो। चलो अच्छा भैया, हमका माफ कर दियो, सब कुछ ठीक होइ जाई धीरे धीरे। दोस्तों, अगर घर में लड़े चाहो तो हर एक बात पर हम पचे लड़ सकित है, मगर वही का सुधार करके रहा, प्यार से रहा तो कुछ नहीं होइ पावत, चाहे जितना को भड़का लिए। ये हम पचे के समझे के चाही कि हम पचे घर में प्यार से रहे के चाही। कहू के भड़कावे में ना आवे के चाही, हमका अपने खुद के दिमाग से चले के चाही, ना कि दूसरे के दिमाग से। और दोस्तों, यह कहानी हम पचे सिखावत है कि परिवार से बढ़कर कुछ नहीं होत। अगर कहानी पसंद आए तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करो। अगर आप लोगन का यही तरह कहानी हमेशा देखे के है तो हमें चैनल को सब्सक्राइब कर लियो। तुम पंचन के यही तरह कहानी हमेशा मिली इस चैनल पर। तो दोस्तों, आज के लिए बस इतना ही। फिर मिलेंगे अगली नई वीडियो के साथ। तब तक के लिए take care, thank for watching, bye, Radhe Radhe.